अरे का भे अम्मा, काहे उदास है? अब काव कही बनवारी बेटवा तहसे। तीनों मिली अपने मन के भे हइन। हाँ, तीनों मिली के रोकिन, इतना रोकिन ना, लेकिन मानिन नाहीं इनन। हाँ, अरे कौन कौन बात हमें सुनाई दीन कि हम तहसे काव कही भैया। इनन केतने जरूरत जो हमरे अम्मा से जबान लड़ावत हैं, हमरे अम्मा के बात नाहीं मानत हैं। अम्मा, कौन बात बे, हमें बता तो। अब बनवारी बेटवा, बात ई है ना कि वनके तीनों लोग जात रहन कवरिया के साड़ी लेवे भगवा कलर। तो हम कहिन, पतोहिए काहे जाते भगवा के सड़िया लेवे, पिछली सड़िया जौन लिए रहे उहे पहिन ले, का फालतू के पैसा खर्च करबे। बस, और जौन घुटकारी बा, हाँ, और जौन गोरहरकी बा, अरे नंदिनी मिले के सिखाए दिया बा मटकी, हाँ, उन्हें जौन बात बोलत रहे न दादा, जौन जौन बात बोली बोलत रहे, कहते हमरे आदमी कमात हैं तो काहे बोलत हो बुरा, हम चाहे खर्च करी चाहे जौन करी, तोसे कौन मतलब बा। और जौन गोरहरकी बा झुलपैया, उहे बहुत बोलत रही, और घुटकारी तो ओसे ज्यादा बोलत रही। रुक जा, मत टेंशन ना ले, तू उदास ना हो, ठीक बाटे? हाँ, उन्हन तीनों मिली का आवे तब बताई था हमें। हाँ, और ज्यादा उनके लग के छूट मिल गया ना, तो उनके लग के छूटो आज ना काबू में करब। हाँ, बहुत पैसा उड़ाए के मन कहत है तीनों जन के ना। आज हम बताए मोटको भैंसियों के, आज बताए हमने। ये मना के कवरिया जाए के दई दिए रहे इजाजत, हाँ, लेकिन इन्हन के कहूँ जाए के इजाजत नाहीं देवे के चाही। और का अम्मा, इन्हन के आवे दे तब बताई थे, हाँ। और साड़ी लिए हुए फाड़ के ओका जराए दियब, हाँ। देखब, देखब कितना हजार के साड़ी इनके लोग लिए हैं। बहुत पैसा फूक इन्हन आ गए हैं ना। इन्हन के बस चले ना अम्मा, तो घरा बिलाए दिए, हाँ। सही कहते बेटवा, हमें तो इन्हन कुछ नाहीं समझते, कुछ नाहीं। और देखा अम्मा, हम अपने भाई लोग के अपने घर से दूर विदेश भेजे है कमाए खातिर, तो इनके दोनों तीनों जने खर्चा उड़इहैं, संभाल के नाहीं रखिहैं, दई जाते हैं इनके लोग के उड़ाए के बस शॉपिंग शॉपिंग करे कहि दे, हाँ। आवे दे मोटकी भैंसिया खाता इन्हें खाती एक छुड़ावा का, हाँ? झिलपैया गरहरका का आवे दे, आ घुटकारी करियठी का आवे दे, आज बताई थे इनका तीनों जन के। लिए डंडा सटियाए ढारब, हाँ। रपटाए रपटाए मारब इनका तीनों जन के। आज ही बैठ के उन्हन के इंतजार करब, हाँ, जैसा अइहैं वैसा धरब सोटे सोट, हाँ। आइ गे मोटकी, आइ गे ललकी दखिनहा, आइ गे, आओ, आओ। आ झिनकू पापा, देखा कैसन नीक साड़ी लइके आवत है हमरे तीनों मिला। हाँ, केतना में लइके आवत हऊ झिनकू क अम्मा? 20-20 हजार के कुल मिले के साड़िया हो, जौन साड़ी हो कि जैसे देखबा वैसे अखिया चन्हरा जाई। हाँ। हाँ, बड़े ना, हाँ, हाँ, बहुत नीक साड़ी बा। अब्बे रुका, तोहे तीन जन के अखिया चन्हराई थे, ठीक बाटे? हाँ। मोटको भैंसे तुम्हें तो और बताई बा। हाँ, हमार जीजी है, काहे बड़े जने दादा ई मेरे बतियात है ना? हाँ, वो हमार जीजी बहुत डर लागत बाटे। का झिनकू पापा, डरवावत है हमरे लोग के? हाँ, डराती नाहीं तोसे, ठीक बाटे? हाँ, डंडा डंडा नीचे करा। 20 हजार के साड़ी लेवे गए रहो मोटको भैंसिया, हाँ, तू तो बड़ी बड़कवा रहती, नहीं समझाए के चाहिए इनका छोटवर किन के, हाँ? हमारे जीजी लागत ये बुढ़िया टोड़िया, ये बुढ़िया टोड़िया अगवा लगाए बाटे, हाँ। अब बड़े जने कहो के बात सुन के पहले मारे पीटे में ना आवा, पहले हमरे लोग के बतिया सुन लिया। हम कहो के बात ना सुने हैं, हाँ, बहुत ज्यादा ना बोल झलपैया ते, हाँ, गोरहरकी। ए? अरे मोरे मैया हो। अरे मोरे जीजी। ए? आ। भागा हमार जीजी, भागा ललका जीजी, भागा। अरे मोरे मैया हो। ए, देखा ना, यहाँ हमसे बच के कहाँ जाबे, हाँ? अब की तरह ही पारी बाटे, ठीक बाटे? अरे हमार जीजी, बचा ले हमें। अरे भाग। भाग, भाग, तीनों मिली भाग। देखी आज हमसे कहाँ भाग के जाबे। रुक जा, आवत है तरहन के पिछवा। हाँ, अरे हमसे अच्छा तरीका से ई गौवा के जानत है, पूरा गली गली घूम डारे है। अब देखा कहाँ लुकावत है तारे तीनों जने। पकड़ पकड़ लतियाइब, हाँ। 20-20 हजार के साड़ी पहनी है ना, मुँह देखे लायक नहीं, 20 हजार के साड़ी पहनी है तीनों जने, हाँ। अब मजा आए ना इनका लोग, ऐसा हम रोज मार खाए तब निक आई, हाँ। जाए देखी दादा, देखा मजा आवत रहा मार ना, जब मार खाती ना तो हमरा दिल के सुकून मिलत है। 20 हजार साड़ी नहीं है, तीनों ले आ गए, हाँ। कैसे रौब जनावत रही अपने मर्दे लोग के, मार खाती ना तबे नीक बाटे, हाँ। और जैसे रहत रहे नहीं लक्का मारा था हमार बेटवा तो हो ना यू। नीक करत बा बनवरिया मारत बा, ऐसे मारे तबे सही बाटे इनके। हमारे दीदी, बहुत मारन बनवरिया, बनवरिया दस रहो पतावा। हम चीरम नहीं जिया तो कि का हो, हम गरियाए बा। अरे हमरे लोग जेठ समझत रहे ने, लेकिन मार मार आज वो हक खोए देन बनवारी। हमारे दीदी ऐसे कौन जेठ होते ने कि मारे लगे। अरे लड़की देख नहीं है बहनी, हमसे का कहत है, ओकरे दहेजरक पुतवा के समझ ना आई बा। दहेजरक पुतवा है जा कटवा के समझ ना आई बा। मार मार जिंदगिया खराब कई दीस रे दादा। ए हद्दा कन्हैया है, कहाँ जात है? हमसे बच पाइबू? हमसे नाहीं बच पाइबू, ठीक बाटे। भागियो, भागियो, ना कन्हैया, भागियो। अरे रे दैवा, बचाइ लो जीजी हमें। अरे मोरे बपैया, अँखिया फोर दीन बड़े जने। अरे दखिनही, अरे मोरे मम्मी हो। ए मोटकी, कहाँ भागत है रे, हाँ? रुक जा, तोहरे ही बारी अब अबकी। हे। अरे धजरा पुतवा, हजकटवा मार दीस, अँखिया फोर दीस दादा। तुम्हें भगवान भगवती माई लूट के लइके चली जाए। हजकटवा बनवरिया धजरा पुतवा हा। शंकर जी के भक्तन के वार करे है धजरा पुते हा। अरे मोरे मैया हो, अरे हमारे जीजी, दखनैया जीजी हो। एक दरार का झलपैया बच गयो तो। रुका, तुहूँ आओ, तुहूँ आओ, तुहूँ बताई थे, ठीक बाटे। रुका, हम चढ़त हई। ए बनवारी धजरा पुते, हजकटवा नहीं के कहा थे। यहाँ आया ना बचा। हम चीन्हब नहीं कि तू जेठ हो कि का हो। यहाँ आया ना, बस इतना बता दिया था ही। कसस के गरियावत है रे, तो जेठ होई, हाँ? हमें गैस गरियाइबे? लागत बा मरिया खाए लजवा शरमवा कुल घोर घार के पी लिहे का? क्या जेठ है? तू क्या जेठ है? हमरे लोग का मारत या। तू क्या जेठ है? जब हम मारत रहे तब मारत रहे ना। अब हमारे तो कुछ नहीं है। कहाँ भागत है? कहाँ भागत है? रुका, कहाँ जात हो भाग के? जाना था, ज्यादा बुढ़िया टुढ़िया कुल करी से, तबे 32 दाँत निकाल के हँसत हिया। है, हमरे अम्मा कस कहत है रे, हाँ? थोड़ा तमीज से बोल, ठीक बाटे? है।